का दादा, इनका आवत हो? अरे यार, साइकिल बेचे आज स्पेशल महुआ पियाए देता दोस्त, तो जान ला कि हमार तरन तार हुई यार। साइकिल बेच डाला? तब यार, का करी, पैसे वैसे। का हो, की आए, की आए हो? का बताई, आज पिए के बहुत मन कहत है, नहीं में कब पैसे ही नहीं आए ने। कुल का जानी कहाँ गए हैं, गोहूँ सोहूँ ले चला जाए, गोहूँ बेच ले आई, 100-50 रुपये के पी तब, लेकिन एक पता ही नहीं, ताला दे चला गए हैं। का बतावे, कहाँ गए हैं, कहाँ हेरी, कहाँ ना, बड़ा मुश्किल है। कुछ देखाता नहीं है कि ले जाए, बेच जाए, बेच के ले चला आए, बड़ा मुश्किल है। आज ससुरे ना मिले तो हैं तो जुगाड़ मिल के साइकिल ले चल रही, बेच लिए। 2000 न मिले, 1500 मिले, देखा जाए, गर्ज काहे खरीद के देबै करी। कौनो कबाड़ी सबाड़ी में नहीं है, बेच दिया और कह दिया, जब तुसे रहबे नहीं आई कि ताला बने, घरे लगाए घूमत रहत, हम चला गए खेत में चरी काटे, के ले गए, के ना, पता ना, तुहार मौसी आई रही, ले गए, तुहार नानी, तुहार मौसी, हमका का पता। चला, ठीक है। महुआ है अंगूरी से पीना है जरूरी, चाहे लोटा थारी तक बिक जाए। महुआ है अंगूरी से पीना है जरूरी, चाहे लोटा थारी तक बिक जाए। का दादा, कहाँ जाता? ये साइकिलिया बेचत है यार। साइकिलिया बेचत है? हाँ। काहे बारे? का बताई यार, एक पैसा ना, ना, दारू पिए के बहुत मन कहत है। अरे दारू पिए के मन कहत है, ये हाथ गोड़ आई, ये बेच देबा यार। तो दा कमाई के ना। हम कहाँ कमा के तोहरे लड़के बता दा, हमरे साइकिल ना है, लेवाइए रहे है, लेकिन ये बतावा, अगर हम साइकिल लऊ लेता है तो जैसे तार लड़के बच्चा पूछे लगी हैं तब का बताओ? का बताओ बे? हाँ, कहीं कहाँ साइकिल ही पाए है तब? अरे कह दिए ये बेच देन, का जानी उनकर नाम हम जानी थे। वैसे साइकिल ही ठीके ठाक दिखाता है। हैं, तब कवन कमी भी? वैसे दादा, एका देत कितने में है? दे दे 2500 रुपये। 25 रुपये? जा यार दादा, पुराना साइकिल 25 रुपये मांगा था। अच्छा, कितना देबा? एक सही सही दे दे, 500 रुपये दे। 2000 देता यार, कुछ हमार काम हो, 2-4 दिन के दारू तो पी थी। दारू पी के पैसा ना आया, तब साइकिल बेचा था 500 रुपये, अगर दे हो दादा 500 में बताओ, दे दी, ले ली। अच्छा, दल है? हाँ, ले यही जरूर। ले। ला। जा, कौनो बात होए तो फिर। कौनो बात होए तो का, हमका जिन बताया कि कहे, के चिन्हत बा कौनो नंबर लाग में। ठीक बा, जा, तब हम लग जात ही। जा लेके। साइकिल बढ़िया बा। ले गया। ठीक बा, दादा, जात ही। जा। बस खरीद ली नहीं साइकिल, कौनो बात में दिक्कत न हो, ना ओकर लड़के बच्चे सारे मिले झगड़ा हल्ला करें। लेकिन सोचा पहले बुढ़वा सार दारू पिए के मारे साइकिल बेच ले, इतना बढ़िया साइकिल बा। एका त हम अगर बेचे चाहे 3000 में, एका हम खुदे बेच दी, 500 में खरीदे आई तो। चला जौन बा ठीके ठाक बा, देखब ना हमहू बेच देब एक आध 2-4 दिन चलाई के। लेकिन बुढ़वा बड़ा चस्का पकड़े रहा दारू के, बेच दे ठीक है के, चलता ही हमहू लइके। साइकिल तो नंबर 1 चलत है भाई, एका 3000 में बेचब, 4 दिन चलाएब, ओकरे बाद 3000 में बेच देबे। नंबर 1 साइकिल चलता है, बहुत मस्त चलत है। ए, रुक, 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 रुक। अरे? साइकिलिए कब्बे से तही यार, ये तो हमार साइकिलिए। साइकिली तहारा है? हाँ। एका भाई हम खरीदे है। के बेचे भैया? एका त ना जाने के बेचे, लेकिन एके बोल रहा है। अरे यार, ये हमार साइकिलिया भैया। एमे तहार नाम लिखे का? अरे यार, ये देखा कत्ती दिया फाट बाटे, देखा था, एक कुल 10 रुपये में का लगवाए रहे। हम कुछ ना जाने भाई, एक बूढ़ हमें बेचे बाटे, एक हम 500 में खरीदे। लागत हमरे बुढ़वा बाबू साइकिलिये बेच देन का हमार वाला। पैसे वैसे सबेरवा मांगत रहेन है, हमें लागत दारू उरू पी ना पान तो बेच देन साइकिलिये। का भैया, का सोचा था? जानता भैया? आय? चला तोसे हम कल मिली थे। ठीक बा भैया, जा। हाँ, चल तैने। जा। कैसे मिलबा सरऊ, जब ई साइकिल हमरे लगा रहे तब मिलबा ना। एका आजे जाते हैं हम 3000 में बेचब, 500 में खरीदे, 3000 में बेचब। का दादा, ऐसे कहाँ आवत हो? अरे यार, साइकिल बेचे यार, स्पेशल महुआ पियाए देता दोस्त, तो जान ला कि हमार तरन तार हुई यार। साइकिल बेच डाला? तब यार, का करी, पैसे वैसे। का हो, की आए, की आए हो यार? अरे, आज सब देखत है ना। का बता बाबा, कितना चाही? अरे, एक बोतल दे दे यार। तब? पीबे के ले जावा। अरे, कुछ नहीं पी ले, कुछ घरा पी ले, जाए के खेतवा में। रुका, ले जाओ। ला। अरे बुढ़ाई जा, तोका कोई मना ना कर पिए के। प्रहराज जाने के मारा हमें कि एक ही आए, फिर तू वही। अरे लड़के बच्चे अब जान ना। प्रहराज बड़ी खराब, तोर तो कहबा मूता सास कहा जागा। ऐसे धंधा करबा? लड़के ना बा, चला गोरहन दे, अब जानता घरे बगले है। अरे बदगले यही। तो तब कौन ग्राहकी करबा तू? अरे दादा समझाए दे तो पीछे तो गाल पर काम सिखा लेना देना, जा पिए मारा। हैं? बुढ़ाई जाए, किडनी फिडनी खराब हो ए, जाए। हम तोरे दुकान पे उबल करत। जाके कह दे, खान हम कह दे, दारू बनवा। उल्टा जी बोला दादा का जान लिए ना, पेल दे तुरंत। पैसा लेबा ना? हाँ। हैं? अब तोरो बात है। पैसा लेबा, वो बा, तू जान पर तो फोकट में देता है। पीबे के नाटक करता है। थाना जाके बताऊंगा, हम देखा जान लिए, हमसे यही में के पीबो करे, पिया जब ना सब, हम कुल ले लेता जो लेना। हाँ। जब रहता बजे लेबा? साइकिल बेचे आना। अरे बेचे है तोहार कमान बेचे है राजू, ये कैसे बोला था? जौन कहा था पुलिस में बता दे, पुलिस में बता दे, मतलब जौन लिए ना साइकिल बेचे आना, कुल ले ले वहाँ पे। अच्छा, ये यार तो अच्छा, पिए। बुढ़वा पी ले, नहाए जाए, कितना देता है? ले, साइकिल दे दे, अगर छोड़ ले, तो जो नहाए। हाथों में अंजन तो ले ले, भाव बात। और दादा? का? कितना पिए? अरे पी जा रहे, ये थोड़ के बाद घरे पिए, खाए पहले। पिया और कुछ देते तो का? और ले दे। तो पी जा रहा, पर पैसे दे, जब तो का और पिया दे। लड़का दारू वाला बना है, लेके पानी में रह गई है कि हमका नवाबी दिखाई है। चला तोका हम बताओ बोले, लड़का उ बना है। यहाँ से तोहार दारू अगर ना हम बंद कराए दिए, हम चल हमार नाम में। हाँ, लड़का उ बना है। 10 किलो महुआ बनाई के देख। और 1000 ले गए हैं। घर दुआर में। चल। हाँ? हम जावत है। हम जाबे कर। जा अपने घरे। घरे जात है। जा। घरे जा। ससुर के कौन दिखाते का बुढ़ो बाबू? का? साइकिलिये का बा? क्या साइकिल रे? कब्बे से तो साइकिल ही मिलतो बा। घरे रहे, हम तो गए रहे खेते में। का जानी कदम खेलत रहा हो बा। साइकिलिया बोले हम जात रहे सड़की कोरी होता सामान आने ने। हाँ। साइकिलिया एक लवंडा बतावत रहा है, 500 के बेचे हैं। के बतावत रहा? अरे ना वो बा कुछ। ना, ना बता का ते के बूढ़ आ रहा हाँ, तो तोहका सब ऐसे बहकाए गए, हम घर दुआर छोड़ दे, घूमा तू चाहे, घर ताला बंद रहा, साइकिल हम कहाँ से ले लिए? कहाँ धरे रहे? तोहरे ज्यादा चर्बी चढ़ गई बा दारू। हाँ, अब पैसा कमाई देता है, खूब दारू पिया था, हम कई रुपये दे है दादा, कहाँ दिए? तब घरो बेच ला ना। अब बेच लेबे करब, का करब, ना कमाई धमाई देबे तो। हैं? तोहरे ज्यादा चर्बी घेरे बा। हाँ, हमार चर्बी घेरे बा। दादा लागत है ना बहुत मारी। हाँ। राजा तार चर्बी चढ़ गई बा। हाँ, चर्बी हमारे चढ़ी बे की, खूब चढ़ी बे की। अरे, हमरे के ना लेवान होता ना, तो सब दे। आए, हम तो ऐसे चार जने खाइ ले, तो चार दिन टट्टी न करब। अब भाई, ये जिन जाना बुढ़ाइ गए ही, समझे? बुढ़ा ना, कई हाथ के बाटा। हाँ, उ तो हम देखत ही तोका। पीटा रहा है। दादा, तू ज्यादा बोलता है यार। हाँ, बहुत बोलता है कि। बुढ़ाई जाए, तार कदर करता ही ना, तोका उठा के चाप दे। हाँ, ये तो दिखाता ही बाटा, पीटा रहा है तू। जान पर चला तेरे के है। साइकिलिए तब के बेचेस, कहाँ पिए के पाइए? हम का जानी, पैसा पाए, पुले में खटे है, जानते हैं, पुले में काम होत बा, गए 3-4 दिन मजूरी के बिना खाए पिए, दारू हमारे पैसा होइ गए, गवा गए। तोहन जरूरी रहे साइकिल, हमें ना चल, हम तो पैदल चल ले, तबो चले, लेकिन तोका जरूरी रहे। हाँ, जरूरी रहा, तब खरीद के देन दी है। घर छोड़ के चला गया, साइकिल का जानी के ले गए। अब जा जमीनियो बेच ला कुल। अब बेच लेबे करब, तोहर से कैसे सहूर रहे? हाँ, जा बेच ले, जाते तब बूढ़ी माई बताई दे। जा बताई दे। हाँ, जाते हम बताई दे। जा। दादा। अरे। तू रड़ुए हो गया। कैसे रड़ुए रे? आजी भाग गई। जौन पिए खात रहा ना, कुल गए बताए, आजी भाग गई झोला झंडी लेके। का बरे? अब आपन ही बैठ कुर्सी पे रोवा, अब हमहू चलते अलगे हो जाब, आपन जा कमाए खा आपन। भाई भगवान की ना कभी बहु के का बताए। आपन ही कुर्सी पे रोवा, हमहू चलते अलगे हो जाब। तू तो अब रड़ुए होइन गया है, चाहे जौन चीज बेचना बा। तार जिंदगी झंड बाटे। आ का जिंदगी झंड बा, जवन बाची खोची बा बेचब खाब आपन मजे से, और का करब? झंड बा त झंड बा। चलते हमहू अपन अलगे फरके रहबे। जाता नहीं, बेचब खाब आपन मौज करब, फिर देखा जाए आगे पीछे का होए। अब पतोहियो तोका जौन बेलना वाला रोटी खियात रहे, अब न खियाए। काहे न खियाए रे? ना खियाए, अब कैसे ना खियाए? चलते हो गया। काहे के ना खियाए? हाँ? ना खियाए। कैसे ना खियाए? जौन ना खियाए। जवन बचे उहो में रह जाए। ना हमहू खियाए। अपन चलते अलगे हो जाए, जमीनी लेके ना, एक और खेत वाला लेबै। कैसे रह लेबा? कुल खेत बेच ले, तब कहाँ रहबा? हमारे में रहबे नहीं करबे। और कतौ लिखाई लेबै। हाँ, तो जा लिखाई ले। हाँ। तब जा तू आपन। हाँ, जा। हम क्या, जा।